ननका रे, ए ननका। हाँ माई। हगनुआ? हाँ। अरे कब जाबे लइके? बस ये जूते उते पहन के रेडी है, ही आई गए, अब जात अरे तो रेडी आ भाई, रात हो जाए, सांझ हो जाए, रास्ता जानते हैं, दूर का रास्ता है। हाँ। जा, साइकिल वाइकिल लेके आवा, लदवाई दे। साइकिल लेके आई? हाँ, लेके आवा, लदवाई दे। हाँ। तब जा लेके चला जाए। हाँ माई, हाँ, हम साइकिल लाओ। सबेरन पहुँचाई दे। हाँ, अबे समय बा मजे के। हाँ, उन्हों दो लड़कियाँ लखत हुई। हाँ, नहान ना ही लेकिन। नहान ना या तो जात हा बिट्टी खिया तो नहाए से ले चाहिए ने। अब जरात बाटे, हम कहे का नहाई, बहनी। ठीक है, जा साइकिल लेके आ। बहनी का बकवास ना करा, जा। हाँ, हम साइकिल लावत है। ला दे माई साइकिल। अरे तो पगला हमरे ऊपर लेके उल्टा है। घुमाओ यार। साइकिलियो बनवावे पैसा देहू ना एको दाई। इससे देखा तो मेरे गांठ और गांठ टूट गए कुल। गांठ टूट गए। मेरे तो गिराए रहा थे 20 जगह। अब अबे सीखता यही है, कहाँ सही चलाए पाई थी ये कहाँ। वो गाड़ी चल पावत है, साइकिल चल नहीं पावत सही। करे पगला। हाँ? तो बरस बरस के दिन आए, सब नहात हैं, तो आज किस नहान नहीं आए? अब नहाई माई ज्यादा बहुत जरात बा जानता हूँ। अब कितना देखा था कब से नहा ना यही है, बहुत दिन होई नहाए। अब आज का नहाई, अब होए त्योहार थोड़ा बिताई दे, नहाब। पगलू, गन्हात हा एकदम वैसे जात हा। जाबे तो ही देखे कहीं, काऊ कहीं, तोरे जीजा उजे। सेंटो, सेंटो मार ले क्या? सेंट मार अरे ले। माई, का मारा था? दुल्हनिया रे, ए पतोहू। हाँ। पतोहू। हाँ, का हुआ है अम्मा? अरे तो खाली हाथे आओ तो हमार मुँह देखई। अरे तो बताबो, जौन काम हो तो बतावा ना। के तो बुलाओ। देखत हऊ? हाँ, देखत हई, साइकिल है। खिचड़िया ला दवाई दे। अच्छा, बहने की खिचड़ी जाए, बिटियो की है। खिचड़िया ला दवा बदे निक निक सामान, चना, मटर, जौनई बाटे, तौनई लाई, ढोंढा, चिउरा कुल लाद लाद देत हूँ, हमें से खाए बदे रखे हूँ। अरे तो नाई बे, तो अपने माई से तहूँ कह दे दे तो का? माई वाला तू ठग दे देत हूँ। माई वाला दे देत हूँ। अब तो आए रहा खिचड़ी माई वाला। दे देत हूँ लाद के पूरा। दे देते तो कम हो जात बा। अब काजू, बादाम, छुहारा, मुनक्का पूरा लेके, बिटिया के लेके जाई, खिचड़ी देवा आवाई। ए, हमसे जबान लड़ौबे के लेके उबे ला देबे। अब तू ना है बकवास ना देव, लाओ जल्दी जाए, ठंडी लेके आओ, हियाँ सर्दी बा लग जाए बेटवा के हमरे। सर्दी लग जाए। वैसे ठंडी लागत, हम नहान ना। लाओ जल्दी। धत ना देखा, देखा घेर्रावत माटी लग जाए। अरे रानी बनी जाऊ तू। तो का करी, इतना इतना महारानी भाई हो। पता न का वजन बटे ते हम वजन बा। खाई पाऊ। सिर्फ खाए ले बस, एक अढ़ाई खाए लेबू, खाए ढेकारा। हाँ। हाथ के तो एक थरिये भात ले लेबे बड़की परात। अब ऐसे लबर, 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 लबर करबी, सफर, सफर मारबी, अरे, ऐसे माई। एक कवर ऐसे मारे सट से। लावा, लावा, ई, जाए, दिखा खाए में हिरासत ना, बिल्कुल सांस ना लेत। तोरे की नहीं, जैसे तू काम के दायने कर नानी माई कुल मर जाती है। निक निक खात हो, का खियाए हो जौन जाना काम करे को तो का, तोर नानी माई सब मर जाती है। तब कहबू, "अम्मा हमार आज पेट पिरात बा, अम्मा हमार मूड पिरात बा, तबीयत नाई सही बा, दवाई मंगाई दे।" चुप रहा, हमें का खियाए हो, कुछ नहीं का खियाए? तोर नाटक ना हम देखी थे, जब भी चाहे कटाई हो, चाहे दवाई हो, जब भी तो वो कोनो काम पड़े तो बीमार हो जाबे। माई, माई। तो का करी जब जान यार सब यही खियाबू ना तो का हुआ सही है, पगला है। वहाँ सब वहर का होते कटाई जहीं करे खेते में, और तो जाबे वहर दवाई के। देखा कितना हॉस्पिटल में। कदवाओ चल। के दिलो तानी माई। हाँ। बाहर से। चल रखवाओ। हम साइकिल पकड़े रखवाओ। हमसे उठत नाहीं है। चल। हम बताई देता ही। पकड़ा। लगवाओ, लगवाओ। चल, चल, चल। चल, हम साइकिल पकड़े ही। अरे, तू ना मर जा। खाए लड़ाई गेल बस। काऊ, काऊ भरे हैं। यार, खाई दाड़ बस। अरे, पगली खड़ी ला देबी खड़े। गिर क्या है? सही से लादा। हमसे गिरा जात बा। अरे, ला दे। गिरा जात बंसी। सिर्फ खाल तो मारे के ना। इनमें निक निक मेवा मेवा भरे हैं। मेवा भरे हैं। तोरे माइक के, तोरे माइक दे दे ने, काहे नहीं हो? घरा उठा के दे दे ना। घरा उठा के दे दे। संतोष है जो तोहरे, दूर है। माई पैसा वैसा देबू? ज्यादा ना बोल देबी। हाँ? का बोलता हूँ, जाता है वहाँ घर उठा के दे, बहनी खिए जाता है लेकिन ना। हाँ, बहनी खिए घर उठा के दे दिए। तोहरे नहीं रह तो कुछ आई नहीं आई, हमसे दे दे भाई। तै अपने बस में का नहीं कर पाए है, और ज्यादा बोलबे ना तो तोहक मारे ही, हमें पता है। उठा के दे दे, खा पिए बदे हम इतना रखी। ढोड़ी, तेलवा, गुड़, तो अपने चना, माई के दे ना, अपने माई वाला ते लेबी, हमरे बिटिया वाला लेबी। अबे नैहरे से करे आई ना खिचड़ी माई। तो हम एकर ठेका लेहे ही? बुलाए नहीं, मंगाए नहीं पावत हो फोन लगाई के। अपने बिटिया खातिर बनवाए। एका देखा, लागे ना पावे, एका पोंछ मार देता ही। हाँ, देख, पोंछ ले। देखा, और गिराए पराए ना एकदम अच्छे से। हाँ, हाँ, बेटवा भाई। ध्यान पूर्वक ले जाए। हाँ। और बिट्टिन के दिया, उनके जेठानी उठानी के नहीं, ना तो उनकर जेठान होता ना, उनकर जेठनिया बड़ी चाचड़ी बे। ओका ना दिए भैया हो। अब तू झूठे परेशान होत हो, रहा दे तू, ठंडी पाला में का भेजावत आपन बिटिया बिटिया, दूसरे के बिटिया ना, हम बिटिया ना होई। जनता ना, हर साल एक त्योहार आवत है, सब लड़कियन के इंतजार रहत है कि मामा की खिचड़ी आए। मरा जाता है खिचड़ी बिना सब। अरे तो मरा ना जाता है, त्योहार है, लखत रहत है, एक रसम उसको खाए बिना ना मरा जाता है। कजुइया देखात बा मुँह का बादाम। तै तो चाट ले आवा, ला खाई ले। ले जा, चला। दे दे। अरे, ठीक माई, पैसा वैसा देबो? पैसा ना बे, बेटवा में हम पूरा व्यवस्था कर दे है तोका। हाँ। और ज्यादा साइकिल से ना गाड़ी के पेट्रोल लागे, ठीक है? अरे, कुछ चाय, नाश्ता, गुटखा। अरे, नहीं गुटखा खाबे? नहीं भाई। ला तोका भजाई दे, भजाई दे, ले लिए तू। नहीं, ऐसे नहीं। हाँ, जाई तब? सिर पिट गई बे। जा। हर साल की माई का पठवावत हूँ तू, एक आध साल रहे देवा करा। पगलू, हर साल त्योहार आवत है, हर साल त्योहार मनावा जात है। अब तोहार ना ई का होत है ना, और तभी तो कोनो खाए बदे मरा ना जाता है। तब का भेजाओ तो जब मरा ना जाते? एक लड़कियन के इंतजार रहत है कि आवत है ये मामा लेके। ते एक दिन अतराई देवा करा। अतराई दे का, रोज भेजत ही? कई साल भा बिटिया के बियाह भा, 10 साल भा, 10 साल तू एकरा माने सब दिन हर साल ठेका ली रहब पहुंचाए के। तोर काहे मतलब एक साल भेज दे और 10 साल फिर रह दे? अरे तो 10 साल होई, मैं जब बुढ़ाई गई हूँ, उम्र समय होई गई। तो हम तो अपने माई के कह देना ना भेजें। हम तो इकलौती बिटिया रहे अपने। इकलौती बिटिया है। ठीक माई, जाई तब? हाँ जा, जा बेटवा, लेकिन जोन कहे है, हाँ। एका बिटिया के एकदम हमरे जानता है, हाँ। एका हाथे में धरा। हाँ, हाँ, उनके और जेठानी उनके जेठानी उठानी की नाई। नाई ना। ना तो उनका जेठनिया ना बड़ी चाचड़ी बा, निकाल ले सामान। हाँ, देखो जोन अच्छा अच्छा सामान बा ना, वो खोल के निकाल ले, हाँ। तो हमार बिटिया पउबे नहीं करे। हम सीधा बहिनी घर में ले जा, बेडरूम में, हाँ। वाले में। ये ऐसा रखा, ये हमार बिटिया पावे और अच्छे से खाए का। हाँ, ठीक माई, तब जात ही तब। उनका लड़कियां उड़कियां कुल। का करी ना, देखा बेटवा, गिरा ना, और ध्यान से जाया। ना, ना, माई। और अगर रोके तोहरे जीजे उजे, रुक जाए, खाए पी सवेरे आया, ठीक है? हाँ, हाँ, ठीक भाई। हाँ। आओ ना हम। आयो, ठीक। मंगोर का खाए का आओ। हाँ, और ध्यान से जाए बेटवा, गिरे परा ना। ना, हम गिरे ठीक। हाँ। जा बेटवा, जा। हाँ। जा, जा। पैसे वैसे ले आया। जा। बूढ़ा का करी ना, तनका खाए बदे तरसाई ले। जैसिन बात। चल घर में चलते हैं, चल घर। लागत है भाई कि इन्हें खरीदे उरीदे तो है नहीं, बेच के आज ये व्यवस्था कर ले भाई, होए देखा जाए। का भैया, का का लेत हा? कुल लेता है, धान, गेहूं, चाहे जौन होए। हाँ, खिचड़ी उचड़ी कुल ले लेता है? हाँ, सब लेते, ले जाओ। बस, आज व्यवस्था था। बेच देबे, माई पता ही न पाए। भले। भाई, उतरवावा, हाँ यार, बहुत वजन बा। अब कैसे लेता है? दे दिया बा, बटखरा बा। अरे, अरे, ई ईंटवा पत्थरवा कैसे भैया, भैया नापबा तू? अरे यार भैया, ई तौला भी हमार बटखरा है। भाई, हम कैसे समझब यार, ईंटवा कैसे किलो उलो है, ये ना धरे हैं। 2 किलो, 2, 4, 1, 5, 5 किलो बा, तौला लाओ, थोड़ा, थोड़ा। हम ना समझ पाब भाई। तब के? हम ना समझ पाब भाई, हमें बेईमानी लागत बा यार, ईंटा पाथर कहाँ किलो बटखरा होत है? अरे यार भैया, विश्वास करा, हम बेईमानी नहीं करते। नहीं भाई, हमें दे नहीं पाओ, ऐसे तू बोरिया कीट कूट काट बताई दे तू, इसे गोनी सही उतार लिए, देखा, उतार जो नाप जब निशा उतार लिया, देखा बतावा। ये बड़ा वजन का भरे है यार। अरे भाई, कुल बा, माई देहे बा, जल्दी देता आज। बतावा के रुपये देबा? 35-40 किलो भाई। के रुपये बने है क्या? एकर भाई देब हम 70 रुपये। 70 भाई ना हो पाए जाना। 70 बहुत कम बतावत है यार, इतना वजन बा है, 70 में हमार कमो न हो पाए जवन चाहत ही तू यार, 70 बतावत बाटा है। 70 भाई देब हम, बस ज्यादा ना देब। भाई कुछ और बढ़ाई दे, हमार कमो हो ही ना पाए, तू ना समझ पावत है हम जवन चाहत ही। तोहर काम ना। चलो ठीक, बस 10 रुपये और बढ़ा दे, 80 ले ले। नाही भाई, जानता है, कम से कम भाई 100 रुपये दे, हमार जौन काम हो जाए, तू समझ नहीं पावत है कौन काम खातिर हम। चलो भाई, खोला, खोला, एक धरा, तौले ले, पिलाओ धरा। तौले ला, ला, देखा, तू अपने जबरदस्ती करा, तू यार ईटा पाथर रखे बाटा, ला, जात बा। हिल तो ना आने हमने यार, कैसे नापबा तू? भाई, तोहका कब कहा था यार, कूद काद बतावा तू, 70-80 के चक्कर में पड़ा बाटा भाई। देखा भाई, हम 80 रुपये ज्यादा ना दे पाओ। हमार काम ना होइ पाए भाई। यार, कैसन काम बा तोहरा? जितने धर रहे उतने देब हम। ना समझ पावत है यार, हम्मे जानता है, अब इनका बताई दे। अच्छा, कितने काम बा तोहरा, बताओ। हम्मे 100 रुपये दे भाई, कम से कम। यार, ना लागत ना सर, का बताई, 100 लेते ज्यादा ठीक रहा। अरे भाई, बहुत बा यार, दे दे, घाटा ना लागे, हम खुदइ साहब समझ नाहीं पावत बाटे, हम्मे ये चाही, लेकिन समझ नाहीं पावत है। चलो ठीक है, 100 रुपये लेवे मानबे ना? हाँ, 100 दे दे तो भाई, हमार काम हो जाए। देखी यार, 100 दे दे बस। चलो, तोहार नसीब बहुत सही रही, 100 रुपये बचल जाए। हाँ, बस। लेकिन बोरियो न देब हम। है, धान बोरियो ये कुल धाई ले तू। 100 रुपये मिल गया। बस हमार काम हो गया। अब भाई पी ले हम। चला, आज बकाए कमा नहीं आज लोग। जा जी, अब भाई हम पी के जब भाई बता दे, बिट्टी खींच दे दे। काम हो गया। जल्दी जल्दी पी ले। अंग्रेजी मिली हुआ है, भट्ठैया हो चढ़बो करे, देखा कितना चढ़ा थे, कितना ना है। चखना उखना ना, इसे हम कुल पी ले जाबे हम। हम तो पागल हबे करे, हम कुल पी ले जाबे, हम पानी न मिलाओ, हाँ। एक घूंट और बचा बा, पी ले बस। माई बताए देब खिचड़ी दे दे। फिर पूछिए उनका, पट्टी पढ़ाई दे, पागल था भाई, कह रही माई हमार। बस खत्म हो गया, भले चले गया। अब तो चलू नाहीं पावत है, अब माई देखा। दुल्हन आज का कोई जात है, अब बेटौना तो गब बिटिया की हमरे, तो बाटे दो ही जने, कुछ बनवे के बा नाहीं, थोड़ा खाना बनाई ले, दोनों जने खाए के समय टाइम से सो जावा जाए। का घर में बाटे, का बनाई बताओ? अरे जवन होए नून पानी बनाई ले, खाए के सोवा जाए। चलो वो नून घोर के तोहका दे दे, पी ली। हाँ बेटवा आज चला गवा बेटी की अपने। पता है का घर यहीं बनाई दी। कुल लाद के दे देबो बिटिया तो का बनाई? इतने उल्टा है। जा उठावा। जा तू उठावा, जा। जाबू हम। भेजे रहू ना, हम जा। पुरनिया आदमी कमजोर है। नाहीं, पुरनिया नाहीं। आवा। भेजक तो काजू बादाम भेज देबू। केस बेटवा ते गिरत परत का होता है? तबीयत खराब हो का? नहीं भाई। गिर गए। ठंडी लग गई है। तो हम तोका कह रहे बिट्टी हियाँ रुक जाया, खाया पिया। गत रहा। तब आया। पहुँचा। अरे माई, काव खर्चा बढ़ाई बहिनी के, हम कहे जाए दे, हमसे उसे काव बढ़ाई झूठे ठंडी पाला में, हम चला चली घरे अपने। पिए हैं। पी के आई है रे? हाँ? पी के आई है? नहीं, हाँ माई, जीजा थोड़ पियाई देहन, हम खिचड़ी पहुँचाई दे, हम एकदम घरे तक पहुँचाई के आई है। तो वो कह रहे रहा मुर्गा सुर्गा खाए, बिहान सवेरे आया। नाहीं तो काव खर्चा बढ़ाए थे, ठंडी पाला में जानता ही हो बहिनी के पैसे वैसे दिक्कत बा, हम हाँ बेटवा, ये काम तो तू बढ़िया किया। बेटी हमरे खर्चा बचाए दिए। जीजा मिल हम बेटवा बहुत खुश है, तू खिचड़ी पहुँचा दिए। हाँ? अब का होता है, बिटिया हमार एकदम जान ला, अब का? गरीब है, उतना ना कमाई धमाई पे। उनकर का हुए थे, जाना तू रहता तो उनकर खर्चा पानी लगबे करत मुर्गा सुर्गा के। तब मुर्गा सुर्गा लगबे करते। उनकर तो जान ला खर्चा बचाए दिए। रोके ना वही, रुक जा भाई, ये राज के खा पी नहीं ले ना, मुर्गा। बहिनी रोकत रही, लेकिन हम्मे दिमाग में रहा बहिनी के पैसे बा नाहीं। हम नाहीं रुके माई। तू बेटवा एक नंबर काम किया बस। अब चला बेटवा, हाँ। खाना पीना बनवाओ, और सब बनाओ। एकदम बढ़िया, फोन उन लगाओ जिन दीदी की है। कितना हाँ बेटवा। पूरा चला हाँ। लगाओ। और तू कल से चला खाना पीना बनाओ बेटवा, हमारे खियावा चढ़ाई के बाद। हाँ। एकदम हम ना, हम खिचड़ी एकदम घरे तक हम तो पहुँचा दे, लड़के बच्चा सब भले हैं। ठीक है बेटवा, तू ना एक नंबर काम की जो ना रुका ना है, ना बिटिया हमारे खर्चा बढ़ जाए। बहिनी पैसे वैसे दी नहीं कि नहीं खर्चा पानी। बहिनी का देगी? अरे तो तोका मैं भजावत है बहिनी। जीजा। तू कितना दे तू अपने भाई के? देख नहीं। देख नहीं। चला जा बनवा खाना। जा। जीजा, जीजा ना थोड़ पिया। जा घरे में। आँख तले रहबू। चला। आँख तले रहता है। पहुँचा गए, छाती जुड़ा गए है ना। चल। जा। भाग अंदर। जानता हूँ माई। हाँ। जीजा ना थोड़ पियाए दे हम बजरिए, बताए दे। पियाए दे तोरा आदत सुधरे ना। तो कम एकदम कई हार गए। जा घर में जा, जा। हाँ माई। अरे पकड़े चल तू माई। पकड़ा वो है। हम चला जाए। अरे माई हो। तू तो गिरे था, ज्यादा पीली ना का? हाँ, बहुत पीले हैं। ओवर एकदम ना, जर गया बात है। और एक बात बताई कि बताबी नहीं तई? ना बताओ, बताओ। सही में, सही में ना बताबू ना? ना बताओ, बताओ तू, कौन बात ये है? जौन माई खिचड़िया देहे रही ने, हाँ, हाँ। हम वही बेच के दवाई पी ले गए। बहुत सही। और माई ने, माई खुश होता है कि बहिनी पहुँचा है उनके, हाँ, हाँ। उनके बेटी के पहुँचा है। हम वो घरे गवाही ना आए के, वहीं दरगी ठेका देखा ने, एक मिली खरीदे तो हम खिचड़ी उसे बोरी सहित बेच दे। भले बेच दिए बूढ़ा ना, बहुत लाद लाद बेचत रही है। बहुत सही। हम पी ले, माई जानी ना है। हम भले। माई बहकाए दे, माई पागल है। बहुत निकी है, चलो। भले। चलो, भले। भले पी ले।